अरे मेरे को बता दे, मुझे मेरी जिंदगी से जाने का। ए डबल भाई। का हो? ए भाई, खे कोरोना फैलत है। कवन हो? हाँ? कवन? आई अखिया वाला। अच्छा, सारे कुल तब चश्मा लगा घूमत है कुल सारे। हाँ, उहे चश्मा। और हमरे ब्यासी स्कूल में ना, अरे पूरा ब्यासी स्कूल में हो गया। स्कूल में जाए खाली। अरे कहाँ गइली आज? तब हम रुक गइली ना। स्कूल में जाए। और हमार भैया वा मना कइलन है। अच्छा। तब काल में बच्ची स्कूल में मत जाए। अच्छा। तब हम कहे, और डब्ल्यू भाई, और ठीक हो? जल्ला, एक बात बताई? हाँ, बताओ। अब चला आराम से भाई, घरे रहल जाए, अब कत्तू घुमल उमल जाए। ई सार छोड़ले हो, काहीं कौन उड़त ह, आइए पड़ जात ह बस। तोर भैया खोइ गेल का, देख चश्मा लगा ले, ले, ले। हाँ, उहे भैया बस चश्मा लगले। वो चश्मा पहले हम देखा था ना। हाँ। अपने भैया कह दे कि घरे से बाहर ना निकले, ठीक है? ठीक है, ठीक है। नहीं सारे सबके फैला दिए हमें फालतू। हाँ, सही बात कहले। और कह दो ना कि एक कमरा में ना बंद करके छोड़ दे। एक कमरा में का, उनके वही बंद कर दे, ससुर मरी या चबो चली, लेकिन गाँव में ना फैले के चाहिए। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। तब का करे जाओ? का करत है? कैसे ठिकाए उन्होंने? निकल यार, जाके फिटन के दवाई ले ले बढ़िया के। अरे वो ना सही देता। अच्छा, जौन बगलिया में रहलन ना, ओन सही देलन दवाइया। कौन? फिरतन के जौन बगलिया में रहलन। फिरतन भैया मन्नू? हाँ। मन्नू बाबू यादव? हाँ यार, सही में। हाँ, बढ़िया दवाई देलन। और कहा थी ना हम, एक सरिस कह दी का कि छुट्टी कर दे। छुट्टी करवा दे और सबको कह दे कि मछली मुर्गा चौचक खाए, नदी में मछली पिए, ठिका दिए। तो कोनो रोग नहीं होई यार, मछली पूरा एकदम जब तक पानी नहीं, सीधरी तेज है। हाँ, अखिया और रसनिया बहुत ज्यादा फेंकला। टाइम झींगा बहुत आवाज है नदिया में। झिंगवा से का हो यार, झिंगवा थोड़ी है, सिधरिया मारा कर दे तब। और का थी ना? अब तोरे घरे वाला तू ना, तुम्हारा समझ खियाओ से हमें का बतावत है? हाँ, सही बात। और भी, अरे हमरे घरे ना भले यार, पूरा दुनिया में फैलत है धीरे धीरे ना यार, पूरा ब्यासी स्कूल में जब हो गया। तोड़ देंगे हर शरीर का कोना कोना, लेकिन होने नहीं देंगे कोरोना। ठीक है भैया, और एक बतिया सुनो, देखा मास्टरों के सारे के न हो जाए, नहीं तो नानू परेशान होंगे और नानू नहीं पढ़ावे। हाँ, बेफालतू। बेफालतू है, उसको कहा थी, तब कहा थी, आज जा, कह दे सजी स्कूल बंद कर दे, तो वो सब ठीक रहा, मानो रहा, नहीं फैले मत दे। और चलिए, बनारस सीधे घूमल जाए। सीधे चलल जा? अरे, का करवाई है? अरे यार, तनी सा बोल बतिया ले जा। अरे, तू छोड़ा, बोला बतिया मत, आवा। चले नदी घूम के आइए। अरे, करिया कहाँ गइलो नो दोस्त ता? करिया कहाँ स्कूले। स्कूले गइला? अब ओके लगे बचे मत आज। अरे, करझुसवा कहे रहे कि जिन जाए। करझुसवा खोई जाई, देख ले। आजकल है ना, होई जाई, तुरंत होई जाई। चश्मा लगाई भाई, उ बाबा चश्मा लगाई बैठे ओके लगे। आँखी में आँख मत मिलाया। और हमसे काल काले या, चला वीडियो बनाई। अरे धोखई ना, जाने लगी ना। वीडियो बनावल का करी बा? हाँ। कहाँ हो? अरे ये ओकर 10-10 के, 20-20 के भागत है, तू कहाँ है यार राजू? कितना बनावला वीडियो वो? उहे यूट्यूबवा बनावला। यूट्यूब पे? हाँ, का नाम हो जाना है? सदानंद निषाद। अच्छा। हाँ। वीडियो बनावला यूट्यूब पे? तू के का लगत है? भाग मर्दाना डरा देत है। भाई देखा का? अरे यार, पिटान है मर्दाना डरा से वाला। तो दुष्कपड़ा तू हमें ऐसे झटक देला यार, भाग मर्दाना। अरे यार, ज्यादा, ज्यादा बेचारे जिन मारा। आवा चला इधर चला। आवा चला, घूमे चली। वो नहीं तो छुआ मत, तोहरो हो जाएगा पसी। जौन ठीक है ना, वो ना रहो। तब चश्मा कर ले जाओ। कोनो VIP ले ले। VIP? चला ठीक, VIP। अरे धूप में निकला न करो रूप के रानी। ओहो। तोरा रंग काला न पड़ जाए। वाह शेर वाह, तो गाना गाला बड़ा।